अबे तक एको बकरा ओकरा नहीं मिला। ए यार, आवत हूँ, देखे केहरो दिखा तो नहीं, अबे टाइम हो 10 बज गया यार, अबे तक कोई दिखा नहीं। देखे ही देखे तो आवत काम हो जाते आज के। हाँ यार, जुगाड़ तो अबे तक ना हो पाए बा। देखे। अच्छा, तो 4 बजे टाइम बा, अबे काशी आवे वाली बा। हाँ, आवत तो आवतो हो। सीन देंगे शायद। हाँ, देखा तब से जिन्हें आवतो है ना, देखा कि दो चार आदमी आवत है, निकल आवती। देख। चला वहीं के बकरा बनावे से। हाँ। अरे जय राम भाई, जय राम। जय राम भैया, जय राम। और? भैया। ठीक है, ठाक बा। कहाँ जाते? आप सब चिन्हत ना है? अरे ना चिन्हबा, हम चिन्हत बम्बई रहे वाला है, कहाँ पहचानबे? हाँ यार, बम्बई तो रहत रहे, ये जात है, जौन बा काशी से, जौन बा टिकट बा है। हमरो सबके टिकट रहा काशी से। काशी से, हाँ? हाँ, काशी से भाई। बम्बई जाता है? हाँ, बम्बई जाती है सब। अरे तो भाई, कहाँ मकानवा पड़े आप सबके? ये मकानवा बस जौनपुर। यही जौनपुर? पड़े, हाँ। जौनपुर के तो राजू हमहू है। जौनपुर कहाँ? जौनपुर में जंघई स्टेशन। अरे, जंघई स्टेशन के बगलिया तो हमरो सब घर बा है। अरे राम रे। वहीं, जंघई वहीं तो राजू हमरो घर आवे। तो तू चिन्हबे न करबे। तो बम्बई रहे वाला कहाँ से पहचानो है सब? हाँ, ई बात का हमेशा भाई हम बम्बई रहित है, कबहूँ काल आई जाइत है, बाकी तो हम बम्बई ही रहित है। अब 2-3 दिन भाई आए हैं, फिर भगा जात है। तो चला जाओ, चला। चलो। ट्रेन ये लेट बा, अपने समय हाँ, ये ट्रेन ये लेट बा है। अबे लेट बा? हाँ, ट्रेन ये लेट बा है। 15-20 मिनट तक के कहत रहा, 1 घंटा लेट। हाँ, वैसे लगे तो बा लेट ट्रेन ये बा। अच्छे। तब तो बैगिया हमसे पकड़ ले, गाँव देश के। हाँ यार, ज्यादा वजन ना लेके चलता है। चले, गाँव देश के। ला, पकड़ ला, ला। कहाँ ले भाग जाते हैं? हाँ, चल। देख, देख, हम ले ली। गाँव देश का यार। हाँ। इतना मदद के कहाँ बैग फैग ना ढोइत भाई, परदेसिया मनई जौन बा। ठीक मारी ले। और गाँव देश का हाल समाचार? हाँ, बढ़िया भाई। अरे राम। नहीं, ठीक है हो। और बढ़िया बा। कहो यार, जब ट्रेनिया लेट बा, का झूठ है, नीचे उतरे ही बैठता, काहे न का घंटा बातचीत होए। हाँ, बैठे, धाई जाना। केहू तो खाता नहीं, बैठे। अरे मोरी माई रे, धाई भाई, खुद दे सोहता लिहा जाए, चल जाए कौन। हाँ। अच्छा यार, पियास लगत रही यार, थोड़ा पानी दे उसे। पानी? हाँ। तोहार से एक बैगिया कहाँ बा? बैगिया हमारे संग नीचे वाले, ये नहीं, नीचे वाले बैठे हैं। चाचा के गाँव देखते हैं, दिखाना जो चला है। पनिया त हमहू ना आइल है, पियसिया त यार हमरो लाग। ऐसन करता, तो वहीं से ले आते। चाचा, तू लेके आवा। बस बैठ बतला, चाचा, पानी ले आवा तू। बैठ बतला, चाचा, गाँव ले आई। कहाँ तहार बैग ले जाओ उनसे? अरे यार, ओकर चिंता ना है, अब तू गाँव को निकल गया है, अब गाँव हमें ओकर टेंशन ना। पानी ले आवा, नीचे वहीं पानी तो हे ही भाई, ये धई दे। नहीं, अरे, हम सब बैग का टेंशन लेते हैं? बैग ये टेंशन तू तो ठीक, बैठा रहा लेके, हम जौन पानी लेके आ गए, हाँ? ठीक है, ठीक है, हाँ, लेके आवत है। हाय, हाय, जिनकर। बैठे हैं। अरे, आयो, ले आए। अरे, लेहे आओ राजू, अब तो गाँव को निकला है, पागल भा। हाँ, ले आओ। का समोसा ले आई का? हाँ, समोसा पानी ले आओ। ले, ठीक, ठीक, हम लेके आवत हैं। हाँ, का करबे? मार बोल बा, आज काम होई गवा बा है। आज काम हो गया ना? चला जाए तब। चला, का करबे? दिखा दो, भाग तो नहीं है। चल। अरे मोरी माई, गए सरवा पनियो ना मिला। अरे अरे मोरी माई, जौन है दू जने बैठा रहे, कहाँ चला गए? हे भाई, हाँ? हे यहीं दू जने बैठा रहे, बैग ले ले, देखा था? अब भाई बैठा था नहीं, ढेर आदमी बैठा रहे। अब जानते हैं कि यहाँ स्टेशन चोरी हो गई करे थे। एक एक से मनई आवत है भाई, उनका निगाह देखत है का, का समझता है, कहाँ है, कहाँ नहीं। अरे भाई। हाँ? बतावा सालन के, बतावा बेचारा बम्बई जात रहा, कोई बैगो छोड़ ले, चुरा ले गए। ऐसे काम होत। जीरो यार भाई, जीरो बा। का भाई? जीरो बा। अपने दे पानी आले, अपने से ले ले जा। हाँ, तो यहाँ 420 हवे यहाँ। बतावा, लाइक बैगो चला गए, इनका पानी पर भेज दे। हाँ, ऐसे काम होते। जिन रो भाई, जाए दे, उठा। जीरो बा, उठा ला, ये पानी मंगावत है, पी ले पानी। जाए दे, हम जाते ले आओ पानी ने। और भाई, ये बहुत कागज पत्तर रहा। अब बतावा, पूरा कागज पत्तर रखे हैं। हाँ, चांदी सोना नहीं रहा हमें। नहीं भाई, कुल कागज रहा, खाए के वाली सामान रही। कब है? अरे, 5 किलो मिठाई रहा, कहा था। ए भाई। भाई, भाई। भाई, इनका बैग गायब हो गया। ये रहा, किधर है? नहीं भाई, भाई, कहेन कि तोरे गउवै कहीं। अब बैठा रहे, हमार ट्रेन आई जाओ, हम का करी? भाई आवत रे। जाए दे भाई, अब आवत है जिन डोबा। नसीब दो है तो मिला। हाँ, हेरी होने का।